ले भैया, ये पूरा घर करे क्या है, यह बा कलर। अगर मिल जाए ठीक है ना, पैसो लेके आओ। तब तो तोको फूल डालब, यो जान ले पैसा। कहो भाई। हाँ? एक बात कही, बुरा न मनबे? नाहीं। यार भाई, एकरे पहले तू बार कहाँ कटाए रहे? तोते किहाँ भैया। तोते ही। यार भाई, विश्वास न मनबे, मारे यहाँ पूरे बारे क ऐसी तैसी फेर देहे। का भा आज भाई? अब तू का बताई यार, शीशा भुलाई गेल आवे के, नहीं शीशा में देखाई ना, एक ऐती देखा ज्यादा लटकाए देहे हैं, एक ऐती एकदम बटोर देहे हैं। ई कौन सहूर है उनके बार काटे के? हाँ, तो हम एक ऐती झाड़ते हैं उनका। अरे, एक ऐती आके देखा। अब सही लाग? अब यार, एक ऐती बटोर देहे, वो कैती भाग आए। तू यार बनौबे ना, उठ के चला जाएंगे। नाहीं भैया, बनावत है, देखा भाई साहब, ऐसे बार काट देब ना। हाँ। जौने कैती जाबे, सब तोसे पूछिए, कहाँ बार कटाए यार। अब तो मुंडा हो जा, तब पूछिए। अरे नाहीं यार, मुंडा ना, देखत रहा भाई, एक नंबर बार मिला, मार देब की। No, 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 no. एक नंबर कटवाए तो आए नहीं। कहो भाई। डाई ओई न करउबे, बरवा पाकत है। नाहीं, डाई न कराउब, डाई कराए से और पाकत है। अरे नाहीं राजू, हमरा लगे ऐसे मेहंदी यार लगाई देब ना, करिया छोड़ उज्जर कबो होबे न करे। तू मूड न खराब कर, समझे कि नहीं अब? हमारे बार कटवाए, बार कटना है, हम कहाँ से चला जाई? नाहीं, जा ना यार, रुक जा। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। कहो ता, ई कौन टाइम है दुकानी प आवे का है? अरे यार, का बताई, आवत रहे। हाँ। असल में जौन बकरिया जियाए बाटे चार ठी ना, हाँ। वह बच्चा करे लाग। अरे यार, ओकर ठेका हम ना ली, नहीं बच्चा करत गया, का करती है? सवेरे रोज का नियम है, 8 बजे आज दुकान खोल देवा करा। बताओ, तोहरे भरोसे रही तो दुकाने न खुले हमारे। अरे, 2 घंटा लेट होइ गया, का भवा यार? पैसा काट ला ना। ना, गदेलो देलो हो तो जैसे नाऊ काम परत है ना, तो वह काम करत रहा हूँ। अरे यार, ए भाई, इज्जत से। हाँ, इज्जते से कहत ही, मतलब नाऊ काम ना पड़त भैया, गदेलो देलो होत है तो। तू मालिक रुका रहा, देखा हम तुरंत बनाई देते हैं ना। ए, अरे ज्यादा छटपटा जिन, तू लड़किया के बनवत है, सगियाने के बनवत तोरे सहूर ना है ना। हमारे मार देबा छुरा जोन आटा हेमू होमू, नाम खराब हो जाए। बनाओ तब सिखाबे यार। ए भैया, हमन के हम ना सिखाई क्या, समझे ना तो का? ए यार, इनका हटावा, तू बनावा यार। और एक बात। हमरे के मार सिखवावा था। जा, चला जा, जो ना तो ब्लेड खत्म हो गया है, लेता आवा। चलो ठीक है। और सुना, डिब्बी ना लाया, दो ब्लेड लाया, सारा दिन बिताए लेब हम। ठीक है, काफी कलर करे तो का, तब तक कलर हम करते रहे ना। अरे यार, कलर ना करेंगे हम, पूछ ली नहीं भाई। भैया बनोगे कि ना? बिल्कुल भैया, उधार धरत है। जाते फिर उधार ले ले बा सेठ की। हाँ भैया, जा उधार ले ले, ऐसा करा, ले जा लेके आवा। कहो भैया, कैंची के मारे रहे कि ना यार? हाँ यार, कैंची मारा, सिर्फ ये छुरवा मारे क्या बस? भुलाइए ना, दिमाग डिस्टर्ब हो जात है यार। अब बतावा भैया, दुकान पे 10 बजे आवत हा। हमार मूड़ी टेढ़ हो जात, जो बनावे नहीं 1 घंटा से। अच्छा भैया, गलती हो गई। भाई साहब, अपने गांव तू हीरो लगबे, ये जान ले, एक नंबर के बार काट दी नहीं। हीरो के बात छोड़, हमार गटइये में ना समझ गया, समझे? जब तक ना चाय डाले। अब भाई देखा, भाई काम आटा मा सबका हिलाउब डोलाउब ना तो समझ में ना आवत है। हाँ, तो इतना तोते नहीं का होगा थी नचौतन जितना तू नचाए डाया। अरे यार, तोते क हमका लगा यार राजू, कंपटीशन कराए दे, मारी तोते होते हो जाए। हाँ, हमका पता है। चलो बस कर, रगड़ के मारता एकदम चमड़ो निकल ले। नहीं भाई, काम में कमी ना पउबे। एक बार अगर तोहार मेहरारू सटे पाइए तो आपन नाम बदल दे। कहो भैया। हाँ भैया। हमारा चेहरा तोका जूता नजर आवता है का? कैसे बोलता है यार भैया? यार, जूता वाला पालिश तो मेरे लगावा जाता है। अरे नाही भैया, एमा जोन आटे ना क्रीम रखे ही। हाँ, तो ऐसा गया दूसरा डिब्बा फनाए यही यार, ऐसा डिब्बा में फनाए आऊ हो। अरे जानत नाहीं न तू, जानता अब बहुत मिला आवत है ना सारेन, पता लगा फालतू मसाज कराए के चला गए, पैसा देबे ना करते, उस तरह कह दी भैया मसाज खत्म है। हाँ, तो हमरे ई ना लगावा, समझा? हम मसाज वसाज ना कराई। चला ठीक है, हम कहे। हाँ। आ गया? हाँ, आ गया। चला ठीक है, ला भैया, हो गया फिर काम, ओके है। कै रुपया दी? भैया, दाढ़ी बारे के 50 होत है। 10 कम है, ले, अगली बार आउ, मान ले तो ले ले। चलो ठीक है, कोनो दिक्कत नहीं ना। ठीक है। मालिक, उधार उधार ना करा करा, ठीक है ना? जय राम भैया। अरे भैया, जय राम। कहाँ थे भैया, कलर हो गया? अरे बैठा भैया, तुरंत बैठा यार। ए भैया, हियाँ कलर ना करावे के है। तो? घरे चले के पड़े। देखा भाई, हियाँ कलर करावे तो 1000 रुपया है, और घरे लिया के जावे तो 1500 रुपया से खाले ना देंगे, काहे घर के चार्जवा जुड़ जाए ना। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, 1500 थोड़ा, हम तोका 2000 रुपया देबे यार। वो आ जा। अब तो ठीक है यार चेला। पैसवा नगद दे देते यार। नहीं, वो तो एडवांस जमा करावे पड़त है। हमार काम लेकिन हो जाए। बिल्कुल भैया, काम तो है ना, पाँचों मिनट ना लागे, चेला हमारा सुपर फास्ट है। कलर का नंबर 1 है यार। और का? गिन के ला रहे का भैया? देखा भैया, गिन चुन के रह जाइए। देखा, हम जहाँ जाए तो रेट अपने मन का लगवाई दे, तो वही हिसाब पैसा ले रहे थे। अब ना मनते जैसे छोटा रहा नहीं हो दे। नहीं, नहीं, ठीक है भैया, जानता है, ऐसा मनई चाहबे करी राजू, खरा सौदा रहे, कामो करे में मजा आवत। के जाए, तू चलबे कि वही जाइए? हम चला, हम कलर करे में हम एक नंबर 1 है। अच्छा, चला आवा, चला, जल्दी चला, आवा। हाँ भैया, अरे हाँ, दुकनिया खुली है। No, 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 no. नहीं, नहीं, खाली बाटे, आवा तुरंत 5 मिनट में। ठीक है, आओ, बना देते। नहीं, नहीं, खाली नहीं। भैया, 1 मिनट खड़ा हुआ, हम आई गए हैं। ठीक है, तब तलक हम कलरवा मिला ली अपन। पनिया ना लाई, चला तब तक कलरवा निकाल ली। ले भैया, ये पूरा घर करे क्या है, यह बा कलर। अरे यार, हम घर थोड़ी करे आए ही। अरे यार, अब देखा, फालतू बकैती ना करा, समझत है कि ना? पैसा दे के आई यार। अब यार, एक पूरा घर गुलाबी कलर करा। अरे तो यार, हुआँ कलर करे के है, ना तेरे बाहर कलर करे के है, तो घरे को बताओ ता। पगला ना का तू, हैं? बाहरे कलर करे बिना 2000 रुपया देब हम? तो और का जानता है, एक से एक मतलब कलर अच्छा से अच्छा लगावा जात ना, महंगा से महंगा। महंगा से महंगा ना है, अब एका कुल मिलाए पूरा कलर करा, बस हम कुछ जानित ना है, समझत है कि ना? तोरे सेठ का पैसा दे के आए ही। भैया, हम घर ना कर पाउब कलर, ठीक है ना? अरे तो वही बता दे होता यार। अरे तो यार, तू हुआँ बताया का घर करे क्या? तू तो कहा कलर करे क्या है? अरे तो तोहका से एक पूछे के चाही ना। अरे तो हम तो जानता है, हम दुकान खोले बाटे, वही कलर करब, तू घरे चले ठेका ली नहीं। हमका बताइस के हुआँ एक जने रहत हन, पेंट करत हन। पेंट ना करी भैया, पेंट हुए बारन के कहा थी यार। हम कुछ नहीं जानित भैया, ऐसा है कि तू कलर करे बगैर जा ना, जानता है कि ना? हाँ, तो 2000 रुपया निकाला। हमको थोड़ी दे है, हमरे सेठ को दे है ना, मालिक का। अरे तोरे मालिक के दिन है तो मालिक से हम नहीं मतलब आए भाई, यार तू पैसा तू निकाला, समझता है कि नहीं? हाँ, मतलब पैसा वैसा ना आया। हाँ, तो एक कलर कई के जा, समझता है कि नहीं? करा। हम कहाँ करब कलर यार? अरे यार, कहाँ से करबे? जहाँ से करे को पैसवा काहे ले ले फिर? मालिक से बतलाया, हम जाते हैं। अरे रुकबे, कहाँ जाता है? No, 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 no. का भा, किस चला जात बाटे? का चला जाता? अब देखा, पेंट करे बिना लेके आ रहे हैं। हाँ। लेकिन उनके लिए ना आओ, बाहरे कलर करत। तोरे इतना दिमाग ना बा, ना ओका तो पेंट करिए घर की पेंटर करत हन पेंट। अरे तब इतना ही दिमाग हो तो हमका का पता है कि ना जात रहे बतान वहीं चला जा, वहीं कलर करे वाले रहत हन तो हम चला गए वहीं। और 2000 रुपयो दे के आएगी। पैसो दे के आए बाटा। हाँ। जा उनसे मांग के लेके आओ, पेंटर हेर के लावा, उसे पेंट करावा। अरे राय द्या, बरसिया बात करा। ज्यादा बोले जिन, बता देते हैं, अंदर पे पूरा पेंट करावे के बाद सारा सामान हम इकट्ठा कर दी नहीं। का पेंट करे बिना? और का? अच्छा, चलो ठीक है, जाते देखी, अगर मिल जाए ठीक है ना, पैसो लेके आओ। तब तो तोका खून डाला भी हो जाए, पैसो लेके आ, पेंटरो लेके आया। कवन कटिंग काटी भैया? ए भैया, कटिंग बाद में काटा, पहले हमारा पैसा वापस करा। अरे यार भैया, पैसा एकदम हमरे लगे आए के बाद वापस ना कीन जात। का बा, कमो ना करिस का उ? अरे तो हमारा यार कलरवा करिहे तब तो पैसवा लेबे। अब बतावा, उनका पूरा घर दिखाए हिरासी गेन। अरे यार भैया, एकदम पागल हो गल का यार? बतावा, हम सब बाल दाढ़ी कलर करे वाले मनई, तू लइ जाए घर कलर करावत है। हम कहते पहले ना बता सके यह चीजिया, 2000 रुपया के दे बार कलर करे बिना। अरे यार भैया, तू पहले बता देते भैया, 2000 देते घर कलर करावे का, हम पहले न जवाब दे दी। हमसे से ना मतलब, हम पैसा दे बस। भैया, पैसा वापस ना होई। का कहा? वापस ना होई। वापस ना होए? नहीं। वापस करबे कि नहीं? बिल्कुल वापस होई, काहे ना होई? या, आई गए। हाँ, पैसा वापस करा। अरे यार भैया, नाराज ना हुआ। मतलब तुसे यार उल्लू समझे हमका। चला, एका छुरवा ले जाते, तनिक काम है। अरे नहीं यार भैया, ए, साइड मारे बिना कुछ नहीं बचा। पहले नंबर मालिक, पहले नंबर पूछ ले ओकरा का कलर करे के है, भेज देबे उसे। अरे तो हमका थोड़ी पता रहन है। पता रहन तो ओका पूछ तो लेके चाहे, हम तो जानते रहे बार कलर करे के है, तुमको बता देता पूरा घर। अरे जाए दे, जोन होई गया, होई गया। आज के बाद जे दुकान पे कराए ठीक है, कतो जाए के नहीं। हाँ, हम घरे वैसो ना जाब, भेजबे तबो ना जाब। हाँ, ठीक है। चाहे नौकरी पे रखबे, चाहे ना। अरे यार, नौकरी छोड़े के धमकी ना देवा करा। जानता ही भीड़ हो जाता, अकेले दुकान ना संभाल पाई तब हो। लावा के हम कम सीख ली यार काट के। हाँ ना, ले काटा, अब आवत ही। कौन कटिंग रहे छोटू? 2। 2 नंबर? कि वन साइड? वन साइड। ए, तेरी लौंडा यार, वन साइड कटा। ऐसे कटे ना मालिक? हाँ, ऐसे न कटे, मिला के कैंची मारे। अरे ऊपरे ऊपरे ना, तनिक छुआई के, हाँ। बस ठीक है, ऐसे मिलावा।